मम्मी, ओ मम्मी। अरे वो हमार बच्चा, हमार करेजा का टुकड़ा, हमार पुतऊ आइ गयो। आओ, आओ हमार बच्चा, बैठा। देखा तहरे खत्ती हम एक बाल्टी दूध लाइ के धरे बाटी। आओ। अब बड़ा तैयारी बनाए हो बाबू, कहूँ जात हा का? हम टोकित नाहीं, हमने कहित ही दूधवा पी लियो। दूधवा पी लियो, काजू बादाम पिस्ता सब कुछ एमा डारा बाटे। आज तो तू बड़ा हैंडसम लागत हो पुतऊ। अरे मम्मी, पार्टी करे जाइत है दोस्तन के साथे। ए अम्मा, भूख लाग बाटे बहुत जोर से, कुछ खाए के दे दियो। का तोका खाए के दे दी रे नथुल्लवा? का खाए के दे दी? अबहीं भिनौखा 20 रोटी खाए के गया है पानी में बोरी बोरी के। हाँ, हरदम तोहरे आग लाग रहत है पेटे में हियाँ। अकठे हमार बेटवा बाटे, कुछ भी दिया करो खाए पिए का, नाहीं खाते पीते हैं। अकठे तू हो नथुल्लवा, हरदम हिरका रहत हो, खाए के दे दियो, खाए के दे दियो। उहै गिलासा में हियाँ धरा बाटे, एक गिलास पानी, एक जग पानी, और ले लियो, और रोटी धरा बाटे दो तीन ठो, जा वही से बोर बोर के खाई लो, बासी रोटी हुआ। पानी से रोटी कैसे खाई ली, भूख लागे। ओ भैया नथुल्ले, तू चला हमरा साथे, हमरा साथे चला, हम पार्टी सार्टी करे जाइत है, वहीं तू खाई पी लियो। नाही, हमार बच्चा, हमार बाबू, हमार पुतऊ, हमार सोना, हमार करेजा, इन्हें नथुल्लू का तू ना ले जा, नहीं तो सभा में तहार बेइज्जती हो जाई। कहाँ तू, अब कहाँ ई नथुल्लवा? भले तुमसे बड़ा बाटे, बाकी ना बाढ़े, और जौन कहा भाटा ना बाढ़े, तो का हुआ वाली खिसवा है। तू चला जाओ, एका ना ले जाओ। मम्मी, ओ मम्मी, अरे बहरवा निकला मम्मी, तहार पतुआ ले आयन है, और सगुन कइले सगुन। हमरे बड़के भैया हमहू दुनो जने शादी कइ लिहन है। कहा बाबू, तू ऐसे अपने मन का शादी कइ लायो? जौन लड़की हम देखे रहन नंबर 1 रही, इतना दान दहेज मिलत रहा दुनिया भर के, 50,000 तिलक, मोटरसाइकिल, सिकड़, अंगूठी, घड़ी, उ कुल प तू पानी फेर दिहो बाबू। अरे अम्मा, तू कहाँ भुलान हो, कहाँ तू भुलान हो? जितना दान दहेज तू कुल मिला के पावत रहे, ओसे कहीं गुना ज्यादा के तो ये जेवर पहिने बाटी। तनी निगहिया उठा के देख लियो। हाय रे मोरी मैया, हमार तो निगहिया नाई परा, कनवा पा, मथवा पा, नकिया पा, गटइया में, हथवा में, गोड़वा में, ओहो। चला बाबू, जहाँ तहार खुशी, वही में हमार खुशी। अरे अम्मा, हमरे बड़के भैया शादी कीन है, इन्हों का आशीर्वाद दियो। ना पढ़े ना लिखे, बचपने से गाय भैंस चरावत है, हैं? अपने माई का, आजी का, नानी का, काकी का, सबका खाए खाए बैठा है, इन्हें के अपन बिटिया दे दिहिस, हैं? हे अम्मा, नहीं, बड़के भैया हमार सदिया कराए दीनी, आशीर्वाद दे अम्मा। ये हमार दुल्हन जौन बाटी तहार बहुत सेवा संगी रहा करिहैं अम्मा, तुम्हें बहुत दिल से मनिहैं। अच्छा चलो ठीक बा, ठीक बा, और लल्ला चप्पा ना करो। लिया अम्मा जी, गरमा गरम ब्रेड पकौड़ा छान लान है, लियो खाए लियो। अरे मोरी मैया, ई तो हमार फेवरेट है, फेवरेट ब्रेड पकौड़ा चटनी। अच्छा ये बड़का, ई बताओ तू बनाई है कि हमार वाली पतोहिया बनाइस ही? नाही अम्मा, जीजी तो अबहीं सौते बाटी, हम ही बनान है। अच्छा ठीक बाटे, ठीक बाटे, लाओ दे हम खाए ली। आ खाना पानी भी कुछ नहीं बनायो, जा हमरे वाले पतोहिया से पूछ लियो कि वका काव काव खाए के बाटे, काव काव पसंद है, वही हिसाब से खाब बनायो। हाँ, ओका पसंद रहे टेस्टी टेस्टी, बड़े घर के बिटिया ही जानियो। ठीक बाटे अम्मा जी। बहिनी, ई जौन पतोहिया अबहीं का रही, ये हमरे सवत का पतोह हुआ, बाकी लागत बा कि काम काजी है, हमारे सेवा संगी रहा करी। हाँ मम्मी जी, हाँ हाँ, बिल्कुल ठीक ठाक है। ये हमारे पतोहिया अपने महतारी से बतुआती है, कुल हाल चाल बतावत हैं। हाँ मम्मी जी, हैं एक जनी सथवा जे, हाँ, बहुत हमार ख्याल रखत ही, शाम के तना निक से बनाइन खिवाइन। हाँ, हम सोई रहन भाई के उठ के, हाँ, चाय पियन, पकौड़ा खान, हाँ, ब्रेड पकौड़ा नहीं, बड़हरका पकौड़ा, इनहीं लेके आए रहे बजरिया से। हाँ, ठीक, ठीक है तो मम्मी, रखी थी, जाए थे सोए, बहुत नींद आवत है। ए दुलहिन, हियाँ तू बच्चा। हाँ, बोलिए मम्मी जी। अच्छा, ये बताओ बच्चा, कुछ खाए पियो, हाँ? अपने आप का ख्याल रखा कर। देखा कितना दुब्बर पातर बाटे। आ जौन तहार जेठनिया बा, बनावत रही है, चाहवा देहिस तू, हाँ? मम्मी जी, हमारा टेंशन मत करो, दीदी बहुत अच्छी ही। और चाय पकौड़ा, पकौड़ी पकौड़ी सब कुछ हमें सुबेरे खिलाई दी, एक गिलास दूध भी पिलाई दी। तो आपन टेंशन कर, आपन। अरे बहिनी, सवत के पतोहिया हमरे जवनी बा, कल्हिए आई, कल्हिए से काम उठाए लिहेस। अरे तो अपने हथवा के मेहंदियो नाई छूटे, कुल टहलिया करत ही पियलम पियल, पियलम पियल। आ कुल बना बना के झटापट, झटापट। ए अम्मा, हमहू एनहू जाइत है, काहे ना कि इनके अम्मा के तबीयत अचानक मा बहुत खराब होइ गए, बोली वोली बंद है, त जाई देख ले, दुनो जने चला जाई, कहूँ कुछ होए हो आ जाई त बड़ा तकलीफ होई, त अम्मा कहा त इन्हों के लिहाए जाई। हाँ, हाँ, जा, जा, लेकर जा, दुनो मिला जा, दुनो मिला जा, जा, कौनो अकतई नाई है, अपन निश्चिंते मा आयो, दर दवाई कराई दिया, बूढ़ा ठिकाए जइहैं, तब वही लगे आयो। बहुत बहुत धन्यवाद अम्मा जान, तू जाए का इजाजत दे दिए। हे अम्मा, घर का सारा टहल हम कई डारन है, खाना बनाए के रख दिहन है, आ कुल बाहर टहर के सारा काम कई दिहन, एक बाल्टी कपड़ा धोए के डार दिहन है, सीधा पानी के लिए कई दिहन है। अब दो चार दिन ना आए तो आप सबका कुछ काम ना करे पड़ी, खाली बनावे खाए के पड़ी। हाँ, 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 ठीक बा, ठीक बा, जा। अरे बहिनी, त पकौड़िया देके चाहवा दियावे न केस, अपने वाली पतोहिया घर चाहवा ले आवे। अरे वाह दुलहिन, दुलहिन हो। क्या है बुड्ढी, क्यों चिल्ला रही हो? एक मिनट भी चैन से बैठ नहीं सकती हो, हमेशा, हमेशा पागल कुत्ते की तरह भौंकती रहती हो। अरे हमार बच्चा, तू हमसे कैसन बात करती हो? हम तोहार सासू अम्मा हुई। सास हो तो सास की तरह रहो, हमेशा भौंका मत करो। और मुझसे कोई उम्मीद मत रखना, मैं कोई तुम्हारी नौकरानी नहीं, कोई काम नहीं कर सकती कि मैं तुझे बना के खिलाऊंगी या तेरे घर का काम कोई करूंगी। चाय बनाने के लिए तो मुझे कहना मत, क्योंकि मैं कॉफी पीती हूँ, चाय की हालत नहीं जानती। किचन में तो मैं बिल्कुल नहीं जाती। अरे रे हमारी मैया, अरे वाह बेटवा, वाह भैया। हाँ मम्मी, का जरूरत लाग है? अरे बेटवा, तुहन गोहरात हन, दौड़ के आवत है, नीचे बोलत है, आ तुहन जरूरत पूछे लगा। यह दुलहिन का देखो, एक कप चाह बनवे बेर हन, ये जौनी में जहराई देती ही। हाँ तो ठीक तो है, जब एको काम नहीं किहे बेचारी, तो कहाँ से काम करी? वो काम नहीं, आराम करी, खाली आराम। सारी हमरे गलती है, अपने बेटवा पतोह के मूड़ा चढ़ान, सौती के बेटवा का कब्बो न मानन। हमारे बेटवा देखो जाने कहियो जवाब नहीं दे, आज कौन मेर हमसे ठहाका जवाब, हमारे पतोहिया कैसन हमसे जवाब करती, ए मने बनाए खवाई, हमें का खवाई? अरे दादा, हमरे भूल होई गए, बहुत बड़ी गलती होई गए। हमारे बेटवा कहाँ गए? आवे तो ओकर हम गोड़ धइली, पतोहिया से माफी मांग ली।